जिज्जी, केथुक ताईं बलवाई हो? अरे दखिनहा बहिनी, घरे वरे में बड़ी गर्मी होत बा, एकदम रहाइस ही नाय ना तंचौ कहूँ। हाँ जिज्जी, ऐसे ही लइटिया ना आवत बा। कहाँ से लइटिया आवे बहिनी, ट्रांसफार्मरवा उल्टी गवा बाय, सुनत हई। अरे हाँ जिज्जी, यही नाय, हमरे नैहरवा वैहरवा लइटिया ना आवत बा, वहूँ का ट्रांसफार्मरवा कुल गिरी गवा बा। ठावे ठाव जिज्जी, यह अंधिया जवन आए रही तनी जोर से, अंधिया में बहुत ट्रांसफार्म गिरी गवा, केतना त खंभा गिरी गवा जिज्जी। हे दखिनहा बहिनी, हमार खड़ी होए के हिम्मत नाय कहत बा, बैठे तू तो वही लागे बतलावा जात। अरे बड़की जिज्जी, खाए पिए टन्नी रहत हू, एतनी तंदुरुस्ती हयू, तब तोहरे कमजोरी आई गई, खड़ी नाय हो पावत हयू। का कही दखिनहा बहिनी, लइटिया अउती नाय ना, त रतिया में बहिनी वही छत पर सोई गई रहन। हम का जानी बहिनी जाड़ लागे, सबेरवा के जुनिया बहिनी ऊ सीती परी, ऊ सीती परी, जवन जाड़ लाग कि कुछ कहे के नाय। एक ठो पातर के साल बहिनी नाय धरे रहन, उहे बहिरे रहा, उहे ओढ़ी लिए रहन, सलवा वलवा कुल भीज गए रहा बहिनी। हाँ जिज्जी, छता वता जुड़ार त रहत सोए में, लेकिन सीतिया बहुत बम्पर परत है। कहत त हई बहिनी, फिर सबेरवा उठन त गएन चदरा लइके आएन ओढ़न, मुला बहिनी सीतिया हमरे असर कई दिहिस। सबेरवा बहिनी जवन बुखार हमरे धरिस कि तुमसे काव कही। खाना वाना खाएन बहिनी दुई कौर, ओकरे बाद बहिनी परि गएन। ये समियर बहिनी एकदम देहिया वहिया पिराए, ये समियर मुड़ा उड़ा चकरियाए, तुमसे काव कही, एकदम परि गएन बहिनी, उठबे नाय किहन। बहिनी थोड़ी देर भवा उठेन, एक टिकिया गोली खाएन, कम्बीफ्लाम, तब वही लागे जाए के बहिनी तिनची राहत गया। हाँ जिज्जी, मौसमवा चेंज हुअत बा ना, त सीती उती मोला रे बहुत नुकसान करत बा, ऐसे ही सबके बुखार धई धई लियत बा। अरे जिज्जी, ललका आई गईन, लिया ले, कब से इनके लगे फोन किहे रहे ना, बहिनी का आवती हैं। आवा, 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 बैठा ललका बहिनी। अरे जिज्जी, घर दुआरवा छोड़ के गैस जंगलवा में आके सबका बलाए के बैठावत है। चुप रह तू बहिनी, घरे दुआरे में बिल्कुल रहे के ना मन कहत बा गर्मी के मारे। ई तो कहत इनकी बयार वार बहत है, जुड़ार रहत है, और घर में बयरियो नाय लागत, नी बहरवा लागत है। सही कहू जिज्जी, ई पेड़वा खूब घना बाटे, एकरे तरा बढ़िया जुड़ार बा, बयरियो मस्त लागत बिया। त वही के मारे तो बलायन सब जनी के यहीं। लिया जिज्जी, चटकीला आई गई। आवा, आवा चटकीला बहिनी, आवा। एनहु के लगे फोन किहे रहन बहिनी, तबे आवती हैं। कहा जिज्जी, बड़ा बम्पर बटुअर के हयू। का बात बा? सोहर वोहर गवावे जाती हयू का सबका बलाई? हाँ, हाँ बेटा, वो हवाए हयू ना, तब सोहर गवावे कर, आवा बैठा, तब तो बलायन है। जा जिज्जी, तू मजाक करत हू। बेटवा हमार बड़ा बड़ा होई गए, बिटिये बड़ी बड़ी होई गई, बियाह करे लायक। अब हम लड़का होवाऊ। होवाए ना ले तू चटकीला बहिनी, कवन कही अबहीं जनसंख्या बहुत ज्यादा होई गवा भारत के, थोड़ी कौर बढ़ी जाए। चुप रह तू जिज्जी, चार ठौरे आए, नहीं जिया खावा पढ़ाई लिखाई ली, उहे बहुत बा। बात तो सही बा जिज्जी, ये जमाना में जेकरे चार लड़का हैं, पढ़ाई लिखाई में ओकर खटिया खड़ी होई जाती बा। अरे बहिनी, ई जवन प्राइवेट स्कूलवा वाले हैं, ये नहीं कि जाती बहिनी खटिया खड़ी हुई बा। सही कहती हो जिज्जी, हमार तीन लड़का एक स्कूल में पढ़त है। गुरुजी से कहन कि एक लड़के के फीस माफ करा, लेकिन जब कहा माफ करे हुए, कहिन हाफ लगेगा, माफ नहीं होगा। हम कहन तो कवन फायदा? यह नाय जिज्जी, हर साल एडमिशन करावा, हर साल नई नई किताब लिया, हर साल ये कितबिया बदल दिया थिन। सही कहती हो बहिनी, ये कपिया कप कितबिया खरीदन तो बहिनी खटियवा खड़ी होई जाती बाटे। इतनी महंग महंग किताब, हमरे झिनकू किताब बहिनी जानत हो, 5000 के खाली कितबिये किताबी आई है। जानी किताब कापी मिलाए के माने 5000 के किताब कापी होई गए, और बहिनी जवन 3500 एडमिशन, और ओकरे बाद महीना के 850 रुपया फीस। अरे जिज्जी, बहुत दिमाग खराब बा पढ़ाई लिखाई में। हम तो कही जिज्जी, जैसे नेपाल में होई गवा कि सब प्राइवेट स्कूल बंद होई गा, सरकारी में सब कई के धारा पढ़े, मिनिस्टर मिनिस्टर, अंतरी मंत्री और किसान मनई, जितना मनई है, सबके गेदहरा के स्कूल में पढ़े बहिनी, उहे सबसे बढ़िया व्यवस्था बा। ए दखिनहा बहिनी, हो देखा तोहरे कलुआ आवत बा। का भा रे कलुआ? हमरे भूख लागी बा, तब मम्मी खाना दिया। जा कलुटऊ दहिजरे पुतऊ, तोहार पेट हुआ कि कूड़ा, हरदम भूखान रहत है। अरे दखिनहा बहिनी, ऐसे काहे कहती हो? गेदहरा हुए, भूखान हुए, तब तो मांगत बा खानवा। जा बड़की दीदी, अबहीं यह एका खवाए के, पियाए के, कुल सुविध कई के, तब वही लागे आयन है। किताब कापी धरन, कहन बस्ता लेके आपन बैठ के पढ़ू आराम से। बतावा जीजी, इतना महंग महंग का कापी किताब खरीदवाए है, आ ये उछिन्नी गाड़ू एक्को पढ़ते नाय, खाली इनका खाइन में ध्यान रहे, हरदम इनका थरिया धरे रहा परस के, तो हरदम ये खाते रही हैं। चुप रहा बहिनी, जिन डाँटा, लड़िका हुए, लड़िका का आदत हुआ था छिन छिन पे खाए का। अरे जीजी, खाए के कूती हुआ था, बहुत दलिद्दर बाटे। जैसे कौनो अर्जेंट काम करे जाई थी ना, तो तुरंत एकरे भूख लागत है। कल्लम जाए के पढ़ा कोई हटाऊ, अब्बे आउब तो खाना दियब। हमें भूख लाग बा, हम खाना खाबे तब्बे पढ़बे, हाँ। रुका रहा उछिन्नी गाड़ू, तू का हम खवाई दी यहीं, यहीं खाना खवाई दी, रुका। हे, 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 दखिनहा बहिनी, शांत होई जा बहिनी, शांत होई जा, जिन मारा। इतना गुस्सा ना करा कर रे दखिनहा, लड़िका हुए, मांगत बा खाब तो प्रेम से समझाए दे, जाके दे दे खाना खाई लिए। भुखान थोड़ा बा जीजी, एकरे नाटक आवत बा, जैसे कहूँ जाई थी ना तैसे पीछे पीछे चला आवत पूँछ पकड़े। चुप रहो दखिनहा, शांत रहो। 24 घंटा पढ़ाई में नाय मना लागत लड़िकवन के। तिनची घूमे टहरे दिया कर, खेले कूदे दिया कर। ये बड़की जीजी दिन पे खेलते रहत है, यहाँ से बाहर घूमते रहत है, कब पढ़त है? अच्छा ठीक बा दखिनहा बहिनी, शांत रहा, प्रेम से समझावा करा, गुस्सा ना करा करा लड़िकन के ऊपर। हाँ बैठ जा, बैठ जा दखिनहा बहिनी, बैठ जा, बैठा बा, बैठा रहा दिया थोड़ी देर। अब लेके जाई तो अपन खाना वाना खवाई दियो, बैठाई दियो पढ़े। नाहीं ललका जीजी, बहुत ही हमार दिमाग खराब कर देबा, इहे जान लिया। एक तो इतनी महंग महंग किताब कॉपी खरीदा और इतना महंग महंग फीस जमा करा, ओकरे बाद बसे भाड़ा किराया दिया हर महीना, और ये उछिनी गाड़ू जइहे और वह टिफिन खाए चला अइहे, न पढ़े के न लिखे का। चुप रहा बहिनी, शांत रहा, सबके लड़िका ऐसे करत है। अबहीं छोट बाटे, नादानी बा, धीरे धीरे बड़ा होइ जाए तो खुदे सुधरी जाए। हाँ बहिनी, हमरे झिनकुआ ना ऐसे करत रहा, जबले बहिनी पचे छठे में ना पहुँच गया, तबले रोज डंडा लेके वही पीछे हमें लागे के परत रहा। अब देखत हऊ बहिनी, न जगावे के परे, न नहाए के कहे के परे, उठ के सबेरे ही नहाए धोए ले, अपन टिफिन भरी लेइहे, तैयार होइ जइहे, कुछ नाय करे के परत, अपना तेरह से स्कूल चला जइहे। कहियो हमार बेटवा अब स्कूल मिस नाय करत। गुस्सा ना दखिनहा बहिनी, अबहीं छोट बाटे, तिनची उजड्डई बा, धीरे धीरे सही होइ जाए। अरे हे बड़की जीजी, वहरिया देखा तोहर बूढ़ा आई गई, बड़े गुस्सा में है जाना। का रे मोटकी, तनिका कुछ जनाए वनाए परत है कि नाय? का होइगा अम्मा, का होइगा? मने हमका घर में बंद कइके चली आयु, कब से वही चिल्लात है, मोटकी दरवाजवा खोल, मोटकी दरवाजवा खोल, तू हियाँ आके बैठ के बयाला लियती है। कब तू घर में हाली गई रही अम्मा? मोटकव नहीं के इतना दिन से प्याज खोद के धरी बा, ओका कहियो काटियो नाय। हम कहा लावा प्याजिया काट डराई बैठे बैठे। हुआँ हम प्याज काटत हई अंगन में बैठ के, ये दरवाजा बंद कइके फरार होइ गई। ए जात हई गोहराए जात हई, मोटकी बंद ना कर दरवाजा, हम भीतरिए हई, भीतरिए हई। लेकिन जब कहा एका मोटकी सुनाई परा हुए, उ तो भला हुए पुरबाही के, काई कहाँ से सुनती रही, आई तो दरवाजा खोलिस तब निकरी हई। अरे अम्मा, हमरे तीन चौ ख्याल ही नाय रहत भीतरिए में हई, ना का करे दरवाजा बंद ही करी थी। अच्छा अम्मा, आई गई तो आवा बैठा, देखा कितनी बढ़िया बयारी लागत बा। हाँ अम्मा, एउ तू नाय बैठा, तोहर तो दर्शन ही नाय मिलत। पुरखा पुरनिया हुआ, तिनची बैठा कुछ ज्ञान बुद्धि दिया हमरे सबका। और तोहरे सब जनी खुदे माई भाई रहत हियो, का तोहरे सबका ज्ञान बुद्धि दियब हम? ए नाही अम्मा, ऐसन बात ही नाही न। आखिर सास सासे हुआ थिन, पतोह पतोह है रही है। अच्छा हे बड़की जीजी, केथुक ताई बलवाई हो, कुछ बताउबू? और केथुक ताई बलवाऊ बहिनी, इतना दिन होई गवा, अपने दर्शक भैया बहिनी से बातचीत नाई भई बा। चला सबसे तिनची भेंट मुलाकात कर लिया जाए, दुई आखर बोल बतलाई लिया जाए। आंचल कार्टून कॉमेडी चैनल के वीडियो देखे वाले सभी दर्शक भैया बहिनी लोगन से राम राम, जय सिया राम। ललकाऊ की तरफ से सभी दर्शक भैया बहिनी लोगन का प्यार भरा नमस्कार। दखिनहा का प्रणाम स्वीकार करा सभी भैया बहिनी दीदी लोग। बहुत मोह लाग रही आप सबका, काफी दिन से बात कमेंट वाला वीडियो ना बना रहा, आप सबसे बातचीत ना हो पावत रही, तो आज हम सब आई गई आप सबकी ताए प्यार भरा छोटा सा वीडियो लेके। रुका रुका भैया बहिनी लोग, चटकीला का प्रणाम स्वीकार कर लिया जा। हाँ, चटकीला बहिनी आप सबका बहुत मोहाथिन, हमका तो केउ मोहात न हुए। काहे से बहिनी, बुढ़िया मन का देखे वैसे मनई जा रहा है ना बहिनी। अगर हमहू सब जनी मोहात हुए तब तंची हमारा दुआ सलाम ले लिया जायु। कल्लू भैया की तरफ से हमारे सबही चाचा चाची, मौसा मौसी, बुआ फुफ्फा, मामा मामी लोगन का, चाचा चाची लोगन का सादर प्रणाम। भैया बहिनी लोग, आप सबका एक ठो सूचना बताई दी कि कौनो कारण से यूट्यूब वाले 3 महीने के ताईं थोड़ा सा प्रॉब्लम कर दे रही चैनल में। यही से भैया बहिनी लोग, अच्छे से वीडियो आप सबके पास ना जाए पावत रहा, लेकिन भैया बहिनी लोग, आप सबके प्यार दुलार और सपोर्ट से, आप सबके दुआ आशीर्वाद से हमार चैनल फिर से सही होइ गवा बा और रोजाना आप सबका टाइम टाइम पे नया नया वीडियो देखे के मिला करे। तो भैया बहिनी दीदी लोग से विनम्र निवेदन बा कि सब जने जैसे पहले अपन प्यार दुलार सपोर्ट देत रहिन, तो वैसे ही लगातार हमरे चैनल के वीडियो देखें, अपन प्यार दुलार सपोर्ट दिए और प्यार भरा कमेंट भी लिखें। आप सब रोजाना वीडियो देखें और कमेंट में अपन राय सलाह जरूर लिखें कि कौने प्रकार के वीडियो आप सबका ज्यादा नीक लागत बा, कौने प्रकार के वीडियो आप सबका ज्यादा मनोरंजक लागत बा, ताकि हमरे सब वही प्रकार के वीडियो आप सबकी ताईं बनाई और आप सबके मनोरंजन करी। क्या भैया बहिनी लोग, आजकल के भाग दौड़ वाली जिंदगी में बड़ी टेंशन बा सबका, तो यही टेंशन वाली जिंदगी में से बहिनी थोड़ा सा समय निकाल के आप सबकी ताईं हमरे सब बढ़िया बढ़िया वीडियो बनाउब। और आप सब थोड़ा सा समय निकाल के वीडियो देखत जाया, आनंद लियत जाया और हंसत जाया, हंसावत जाया सबका। हाँ भैया बहिनी लोग, हमरे सबका प्रयास यही बाटे कि अपने वीडियो के माध्यम से आप सबके ज्यादा से ज्यादा मनोरंजन करी, ताकि आप सब ज्यादा से ज्यादा खुश रहें। एक बात बा भैया बहिनी लोग, इंसान जब खुश रहत है ना, तबे जिंदगी जिए का असली मजा आवत है। हाँ जीजी, सही कहती हो, टेंशन तो सबके जिंदगी में बाटे, और टेंशन लइके जिए में कौनो मजा नाई ना। हाँ भैया बहिनी लोग, जिंदगी बहुत अनमोल बा, जीवन बार बार नाई मिलत, और इतना अच्छा जीवन मिला बा हम सबका, तो एके सार्थक उपयोग करा जाए, अच्छे से एका जिया जाए। जिंदगी के थोड़ा सा पल निकाल के हंसा जाए, हंसावा जाए और जिंदगी का खुशहाल बनावा जाए। एक ठो गौनइया ना सुने हो बहिनी? अरे, ऐसे तो बाय, फिल्मी गौनई हुए बहिनी, बहुत बढ़िया गौनई बा। जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो, जाए जाए, जाए जाए, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए हो, जिंदगी फिर ना आए। जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो, जाए जाए, जाए जाए, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए, हाय हाय, जिंदगी फिर ना आए। जीने के हैं चार दिन हो, बाकी है बेकार दिन हो, जाए जाए, जाए जाए, एक बार जो जाए, जिंदगी फिर ना आए, हाय हाय, जिंदगी फिर ना आए। हाँ, सुनी बहिनी, भैया लोग सुन्या, जिंदगी मिली बा तो अच्छे से जी लिया जा, खुशी मना के। एक बार जिंदगी गए तो फिर दोबारा ना मिले। और का भैया बहिनी लोग, जिंदगी मिली बाटे तो एकर सार्थक उपयोग करा। जिंदगी बहुत अनमोल बा, बहुत कीमती बा। काहे से भैया बहिनी लोग, जिंदगी जियब एक कला हुए। सब जिंदगी जिए नाय जानत, लेकिन जेकरे ज्ञान बुद्धि बा तो उ जिंदगी जियत बा अच्छी तरीके से। हम तो कही थी बहिनी, जिंदगी में ज्यादा टेंशन लिए जरूरत ही नाय ना। जे जहाँ बा बहिनी, अपन अपन जिम्मेदारी निभावे, अपन अपन घर परिवार संभारे, अपने लड़कन बच्चन का संभारे बहिनी, अच्छी शिक्षा ज्ञान दिए। एकरे अलावा बहिनी, समाज में सबसे प्रेम व्यवहार बनाए के रखे, यथासंभव बहिनी जौने लायक रहे एक दूसरे के मदद करे, एक दूसरे के सपोर्ट करे। पुरखा पुरनिया है बहिनी, उनके सेवा पाती करे। ओकरे बाद बहिनी हंसी खुशी जिए खाए, और का बा लाइफ में। और वही जिंदगी में से बहिनी थोड़ा सा समय निकाल के अपने स्वास्थ्य का ख्याल तो जरूर रखे। हम देखित बहिनी अपन माता बहिनी दीदी लोगन हैं, परिवार के पीछे अपन जिंदगी तबाह कर दिया थी, अपने स्वास्थ्य का तिनचौ ख्याल ही नहीं रखते। हाँ जीजी, सही कहते हो, अब अपने सबका देख लिया, सबेरे से उठा संझा ले डब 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 डब, कहूँ लड़कन के पीछे, कहूँ मनसेधू के पीछे, कहूँ गोरू बछरू के पीछे, कहूँ बूढ़ा बुढ़ऊ के पीछे, अपनी ताई कहाँ के समय निकाल पावत बा। हाँ बहिनी, लेकिन निकारे के परे, निकारे के परे, काहे से स्वास्थ्य बहुत जरूरी बा। काहे से बहिनी कहा बा, स्वास्थ्य ही सबसे बड़ा धन है। अगर बहिनी तोहार शरीर स्वस्थ बा, अब बहिनी जब तोहार शरीर स्वस्थ रहे तबे न तू अपने परिवार के देखभाल कर पउबू। तो भैया बहिनी लोग, खुद के स्वस्थ रहा बहुत जरूरी बा, चाहे हमरे भैया लोग हुए चाहे बहिनी लोग हुए, सबका अपने अपने सेहत के बहुत ख्याल रखे जरूरत बा। आजकल के समय में ई सब खान पियन पे बहुत ध्यान रखे जरूरी बा, काहे से आजकल के साग सब्जी, फल फ्रूट, एमा सब में सब तमाम प्रकार के मिलावट होत बा। बाहर के दूध दही और सब तमाम प्रकार के खाद्य पदार्थ है। यही जौन लड़िकवा चिप्सिया उप्सिया खाते बहिनी, कुरकुरे पुरकुरे, ये से कुल से तो लड़कन के बहुत दूर रखे के चाही। सही कहत हऊ जीजी, बहुत खतरनाक बा ई सब, बहुत खतरनाक बा। जहाँ तक हो सके लड़कन के पैकेट वैकेट वाला चीज खवउबे न करे। वह कहत हई भैया बहिनी लोग, आज के समय में अपने स्वास्थ्य का ध्यान रखब बहुत जरूरी बा। काहे से देखत हई आजकल केतना केतना कम उम्र का मनई चला जाता है। हाँ बहिनी, पहिले रहत रहा है, हमरे माई वाई 130-30 साल तक जी के गए हैं, 150-150 साल तक, 150 साल तक हमरे नाना वाना जिया रहे। अरे अम्मा, दूर कहाँ जात हऊ, बाबा 140 साल ले जिया रहे। हाँ मोटकी, देख तोर बुढ़उए 140 साल ले जी के गए। हाँ तो भैया बहिनी लोग, पहिले खान पियन सही रहत रहा। ये दिन में हमरे सब जौ बोआई दी, और वह जौ भुजाए के, चना भुजाए के, केराव भुजाए के, कुल सतुआ पिसाई ली, सतुआ खाया में चटनी पीस पीस, रस पिया जाए, खाँड़ी बनाई रहे बहिनी, खाँड़ी पिया खावा जाए, जौ क रोटी, बाजरा क रोटी, सावा क भात, एका कुल खात रहन हमरे सब। ई खरीदा दूध केउ ना पियत रहा। और पहिले के जमाना में चाह फाह के सिस्टम नाय रहा बहिनी, केउ चाय वाय नाय पियत रहा। केउ भरेला माठा मारे हमरे बूढ़ा, एक एक लोटा सबेरहिन माठा पी लिए, एक एक कटोरा दही खाए मनई, दूध पिए, घिउ खाए, तब बहिनी देहिया बनी रहत रही और मनई 150-150 साल तक जियत रहा। ये बहिनी यही से कहत है कि खान पियन के ध्यान रखब बहुत जरूरी बा। आजकल खाने पियन से ज्यादा स्वास्थ्य खराब होत बा। काहे से भैया बहिनी लोग, जिंदगी बहुत कीमती बा। जैसे कि मान लिया हमरे सबका कुछ होइ जाए तो आप सबका कितना कष्ट होए, और वही प्रकार अगर आप सबका कुछ होइ जाए तो हमरे सबका बहुत बड़ा कष्ट होए। तो हमरे सभी दर्शक भैया बहिनी लोगन से यह रिक्वेस्ट बा कि सब जने अपने अपने स्वास्थ्य का ख्याल रखा जा, और जहाँ तक हो सके ई चाय वाय ज्यादा ना पियत जाए, गर्मी वर्मी में तो बिल्कुल ना। ए जीजी, यही ठंडा बा, ई जौन कोल्ड ड्रिंकिया होत है, यका तो बिल्कुल न पिए। हाँ भैया बहिनी लोग, आजकल गर्मी होत है, देखत हऊ तमाम प्रकार के ठंडा चला बा, पेप्सी, कोका कोला, मिरिंडा और थम्स अप, और दकाव दकाव कहथिन हो, माजा, स्प्राइट। से कुल से जहाँ तक होइ सके बहिनी, बहुत दूरी बनाइ लिया जायु। हाँ, ई सब बहुत खतरनाक चीज हुए। जैसे जीजी पिए के मन कहे, तो देखा ताजा ताजा जूस मिलत बिकात है, मैंगो जूस, बेले के जूस, अंगूर के, सेब, संतरा, मौसम्मी के जूस, तमाम ठंडा ठंडा जूस मिलत है, वका कुल का पी लिए। हाँ, जूस पी सकत हू बहिनी, बर्फ डाइ के जूस जौन बनावा जात है ताजा, वका पिए, जेतना मर्जी वतना पिए। लेकिन बहिनी आइसक्रीम, आइसक्रीम यो बहुत खतरनाक बा। ठंडी में बहिनी गेदहरवा बहुत खात है, लेकिन बहिनी उहो बहुत नुकसान करत है। तो इहे बहिनी छोटी छोटी चीज खान पियन के ध्यान रखे से बहिनी स्वास्थ्य आपन सुधारा जा सकत है। बाकी बहिनी आप सब तो उतना समझदार हइये हैं। ऐसे बहिनी हमार मन कहत रहा कि अपने दर्शक भैया बहिनी लोगन का बताए दी, लड़िकवन का आपन समझाए दिया जाए, नहीं तो बहिनी आपन केहू प्रिय अगर साथ छोड़ के जात है बहिनी तो बहुत कष्ट होत है। तो भैया बहिनी लोग, अच्छा खा, अच्छा पहिरा और अच्छा विचार रखा मन में, स्वस्थ रहा, तंदुरुस्त रहा सब जने। भगवान आप सबका, आप सबके काम में तरक्की दिए, सफलता दिए, हमेशा खुश रखें। काहे से भैया बहिनी दीदी लोग, आप सबका हम बहुत मोहाई थी। हमार पूरी आंचल कार्टून कॉमेडी टीम आप सबका बहुत मोहात है। अगर आप सबका कुछ होइ जाए या हमरे सबका कुछ होइ जाए तो बिल्कुल भी अच्छा ना लागे। तो भैया बहिनी लोग, आपन सबका फैमिली ऐसे बनी रहे और आप सबका प्यार दुलार ऐसे बना रहे। एकरी ताईं हमरे बात के ख्याल जरूर रखत जाए सब जने। चलत है भैया बहिनी लोग, फिर मिला जाए एक मजेदार कॉमेडी वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। तो जाते जाते हमरे सबही दर्शक भैया बहिनी लोगन से राम राम, जय सिया राम।